ये बूढ़ा, साल भर से देखत बाटियो, एक ठू काली काल बंडी और धोती लटकाए बाटी। चलती दिवाली आए बाटे, तू खरीदे देतियो, पहने बाटे का तो हो जात कम से कम, नहीं तो वैसे कहो खरीदे कहीं तो घुरकिया के रख लेत बाटियो। उन्हें दिवालिया में तो चलो खरीद दियो। अरे सुनत बाटू कुछ? गोड़वा हथवा तो बदियो में धो सकत बाटियो, जवन पूछित बाटे ओकर जवाब तो पहले दे दियो। बेटवा हमारे एको लावत रहता तो उन्हें कहिया मना कर देतू। मने इतना जुल्म और अत्याचार हमसे काहे करत बाटियो तू? कवन दुश्मनी बाटे तोहार हमसे आए कि इतना जुल्म तू हमरे ऊपर करत बाटियो? तो भैया बाबू बहिनी, ऐसन मेहरारू केहू का ना मिले, जौने कहिया बुढ़ौतियों में सुख ना रहे। अपन जवानी मैया तो दुख कटते हैं इंसान, लेकिन सोचत है बुढ़ौती मैया हमें खुशी मिली, लेकिन हमें खुशी ना तो हमरे मेहरारू से ना मिलत है, हमरे मेहरारू के चलते हमें खुशी ना मिलत है। नहीं बेटवा, बेटवा हमार तो सोना है, हमार पतुआ कुल तो हीरा बाटी, एकदम हीरा सोना है, लेकिन तो एकरे चलते हमार बुढ़ौती एकदम से ना दुश्वार हो गया बाटे जियब। तो ये वीडियो आप लोग का अच्छा लगा तो कमेंट करा जाए और सब्सक्राइब करे के ना भूला जाए, लाइक तो जरूर कइया जाए। का हुआ? का तोरे बहुत बातें आवत बाटे? का चाही तुहे? एक चक्कर कह जन बाटे, जब पैसा कौड़ी नहीं बाटे तो काहे एकदम मूड खराब करे रहत हो? काहे एकदम कचुआ रहत हो हमेशा? जाए कहीं तुहे तू कोना मिला बाटे, वहीं बैठ नहीं सकत बाटे हो। खाना पीना तुहे समझ मिलिन जात है, तो का एकदम सना जीव कचुआए बाटे तू? तो कहाँ तुहे आवे जाए के रहत है? जो तुहे कपड़ा लत्ता चाही, ये का बताओ? कौन दिन तुहे जाए के बाटे? कहाँ घूमे टहरे जाए के बाटे? नात बात तो क्यों बलौती नहीं तुहे? तो कहाँ जाबो तू? अरे अगर जो नात बात नहीं बुलावत है, तो तोहरे चलते नात बात नहीं बुलावत है काई खाल। नहीं तुमसे ढेर हमें पूछत हैं सब जने कि कहाँ बाटे वह, वह काहे नहीं आए। लेकिन तू है ना, तू सबसे गुनी काल बाटियो, तू सज्जन काल बाटियो हमरे लिए। एक बात का ध्यान रख लियो तू। ओए भौजी लोग भतार काटो, तोहरे लोग मोबाइलिया में का लगी बाटियो, बात सुनत बाटियो, घर के कमवा जाके नहीं कह सकत बाटियो, मने दिवाली सरपा आए बाटे एकदम से ना, मुहारा दुहारा लीप डारक चाही, और तोहरे लोग आए बाटियो एकदम से ना बात सुने हमारे आए, घर दुआर नहीं सफा सकत बाटियो, जाला वाला लाग होई दुनिया भर के। ए लड़की, त हमेशा फोन में का भिड़ी रहते रे? घर के कोनो काम तो का नहीं सूझत है? हमेशा फोन में लगाए रहती, कोनो लगा? कौन ऐसा अमृत मिलत बाटे फोन में? ये जवन तू हमेशा फोन में सटी रहती हो। अरे अम्मा, कुछ ऐसन बात नहीं बतुआत रहन, अपने मन से बतुआत रहन, मने दिवाली वाली आवत बाटे, आई है कि नहीं है, चला होते तो कई दिन होई गए दिवाली मैया साथे मनाए नहीं है दिवाली। अब की चला होते तो कितना बढ़िया रहता है, सब जने चाहते हैं कि उनके घर वाले उनके साथे रहे दिवाली मैया, लेकिन तो नहीं आवत बाटे, पता नहीं ऐसन काहे नहीं आवत है, कौन दिक्कत बाटे उन्हें। अरे ए पतोहिया, तै नहीं जान पाबे काहे नहीं आवत है। जौन ये खड़ी बाटी बुझ रहो, ये भतार काटो, नहीं चलते नहीं आवत बाटे बेटउआ हमार, ये नहीं चलते, ये नहीं मना करती फोन लगा लगा कि घरे दिखाई ना पड़े हो, दिवाली वाली में आवे कोनो जरूरत नहीं बाटे, जान पाई बाटे। हाँ तो नहीं आवे देबे, हमार बेटवा हुए, चाहे आवे दी और चाहे नहीं आवे दी, इनके लोग के छाती काहे फाटे और तहार छाती काहे फाटे, ये का जान भर लियो और जाए के तोहरे लोग काम करो घर में। एक बात जाने रहो, यहाँ बात कही ना सुनो, हमरे एनमे हुअत बाटे और तोहरे लोग ना ताको, तोहरे लोग मजा ना लियो, बात का ध्यान रखे रहो। मने कितना दिन हो गया बाटे, हम अपने यार दोस्त से नहीं मिल पाए बाटे, खाली खाल तोहरे चलते। यही लुंगी एक ठो बंडी पहन के कहाँ जाई घूमे हम, चौराहे पे नहीं जा सकत बाटे, साल भर हो गया बाटे, चाय नहीं पिए गए चौराहे पे हियाँ। और तू देखित बाटे गाँव कहिया 52 चक्कर लगावत हूँ, यहाँ से वहाँ तक गोसाईगंज, खोड़ारे, गौरा चौकी, बहुनान, यक्का जगह बचा नहीं हुई कि जौन तोहसे छूट हुए। काव लिए जाती हूँ, काव अमृत रखा रहत है, हुंडी गाड़ा रहत है, जौन हफ्तों में चार चक्कर जाती हूँ लगावे तू, आए? और हम देखित बाटे घर में करियान रही थे एकदम से ना, मड़ई एक ठो दे दे बाटी, वहीं बैठा रही थे। और तुहे चंपा भतार काटो, तू नहीं जा सकत बाटियो, बैठी बाटी बात सुनत बाटियो, हैं? जा घर में भाग कहिया, काम वाम कर कोनो। सही में बताए दीत बा जिज्जी, बुढ़िया बहुते हरामिन बा, बहुते हरामिन बुढ़िया बाटे देखत बाटियो। आज जानिस कि आज मरबो करिया हम ये, तब भगाए दीस अपने सबका बताओ। अब मार देते बाबू, तो तब तो मजे आई जाते, एकदम से ना खुश हो जाओ जात अपने सब है। देखत बाटू कितना ईर्षा बाटी, अपने सबके वन्हे तो बुलाउते नहीं बाटी। अब मोटका जिज्जी कहाँ बाटी, वन्हे बुलाई लियो। आज मार दिए बूढ़ा तो देखा जे अपने सब कितना मजा आई। काहे भगाई दे रे, काहे भगाई दे बुजरी, उन्हन कहिया देखाई देते, उन्हन लोग सुनाई देते तोर करतूतिया, उन्हन कुल तो बोल नहीं पावत बाटी, एकदम दबा के रखा थी, लेकिन हम बोलब, हम बोलब। देखी बाटू तू हम कैसे रोकत बाटी, अब हमरो गुस्सा सातवें आसमान पे चढ़ गया बाटे। एक बात तू का ध्यान रख लियो, बहुत तू कचुआई दे बाटी, हमार जीना हराम कर दे बाटी। अगर जो इतने दब के रहब ना, तो बुढ़ौती मजा हम नहीं ले पाइब, एका ध्यान रख लियो तू, तुमसे दब के तो हम ना रहबे, एका समझे रहो तू। काहे भगाई दे उन्हन कहिया, बुलाओ, बुलाओ, उन्हनो देखे, उन्हनो सुने तोर करतूतिया कि कौन करतूत करत बाटे। देखो न रहू बप्पा, ज्यादा अकड़ो ना, ढेर बोलो बोलो ना, नहीं तो लगाई अपने भैया के लगे फोन अब्बे। और यह तार कुल हुरमतिया बिगाड़ दी है, जब तू नर्रात बाटे यहाँ भैंसा ऐसा है कहिया ना, अब्बे तहार नर्रा पूरा एकदम से ना खत्म कर दी है वही लोग। एका ध्यान रखे रहो, सोचित बाटे दिवाली बाटे का बुलाई, लेकिन तबे से ना तू एकदम से ना उड़त जात बाटे हो वही, बहुत अत्याचार होई के बाटे। अरे बुजराओ, तू अपने भैया के लगे फोन लगाओ, चाहे भौजी लगे फोन लगाओ, जेका मर्जी का है तेका बुला लियो तू। कितना बड़ा गुंडा है तोहरे भैया, हैं? कौन चीज हमार उखाड़ लिया है कहिया? बहुत तुमसे दबे ना। तू हमें यह कह कह कहिया एकदम से ना डरवाए रहा थी कि अपने भैया को, अपने भैया को लाई। बुलाओ तो अपने भैया कहिया, जो देखबे। देखित बाटे काव कइले बाटे बस ससुरा कहिया यहाँ। एक ठो निरहुआ रहा हमार बेटवा, हफ्ता में यहाँ 100-200 रुपया दे देत रहा चाय पिए कहिया। वो बहला फुसला कहिया बुजराओ एकदम मना कर दी। वो पैसा दिए छोड़ दिया बाटे। मने कौन दुश्मनी बाटे तोका हमसे, हाँ? कि चाहो पानी पिए कहिया के 10 रुपया हाथ में रखा तो वो मना कर देत बाटे तो यहाँ। काहे मना करत बाटे? घर के बाहर में तोर कोनो चक्कर उक्कर तो नहीं चलत है, ये का बताओ कि जौन तोकरे आँखें में यहाँ इतना गड़ित बाटे, हाँ? हे देखो, निरहू बप्पा, बहुत ज्यादा बोलत बाटे तू। मने कहाँ हमार चक्कर चलत बाटे, हाँ? कौने जगह हमार चक्कर चलत बाटे? कैसे कहो तू? तहर जबनिया बहुत ज्यादा बढ़ गया बाटे। और अब ढेर अगर जो करबो ना, तो जान लियो तोहरे लिए बहुत बुरा हो जाई। तहर खाब पिए कुलिये दुश्वार हो जाई। ये का जाने रहो तू? अरे बुजराऊ, नेपनिया से मुँह लिहे चली बाटी एकदम से ना तू हमसे लड़ाए। हाँ, एक हाथ भरे खाई नहीं, मारा भइला के बाद इतनी चुई जाइबू। एका जाने रहो तू, बहुत तू हमार एकदम से ना कचुआ दिए बाटू, एकदम से ना हमार जीना हराम किए बाटू तू। लेकिन अब नहीं बोलब ना, तो कब्बो ना बोल पाई। यही के नाते हम तुझसे आज बोलित बाटेन, यही के नाते कहित बाटेन, सुधरी जाओ। हमरे लिए जौन हम कहित बाटेन, तवन करो। चुप मार के चल के मार्केट में अम्मा खत्ती कपड़वा खरीद दियो, नहीं जाने रहो एक बात तू। अरे जिज्जी, देखत बाटू बाबू कहिया आज, देखत बाटू बूढ़ा का कौन में हड़काए बाटी। आज ताजुब ना हुआ अगर जब बूढ़ा मार ही ना खाए, मार जाती तो कितना मजा आ जाता। जौन अपन से कचुआए रहत बाटी एकदम से ना, बताओ हम फोने पे बतवात रहन, जौन में हड़काए के हमें भगाइस बुजरी। आज मरबो करते बाबू ना तो मजा आ जाता है। ए जिज्जी हे, चलो यहीं अगवा खड़ी होके देखा जाए थोड़े कहिया, बड़ा मजा आवत बाटे। और ये से हम खाली खाली नहीं मजा आवत बाटे, हो सके मरबे करत हुए, अपने सब देख ना पावा जाए। हैं? अरे नाही रे नाही, अबहीं मारत नाई बाटे, अबहीं मारत नाई बाटे, हम देख के आएन बाटे झाँक कहिया थोड़े कहिया। रुक जा, अब्बे चला जात बाटे, थोड़ी देर और रुक जा। अरे तो कल्लू बप्पा जान लियो तू, जौन हम्मे कहि दिया बाटे वे खात मारब ना, अगर तोहरे हिम्मत ये हुए तो हथवा लगा के हम्मे दिखाई दियो, हथवा तहार न कटाई तो अपने घर में जान भर ले तू गाओ। एका जाने हम्मे ऐसा वैसा ना समझो तू, एका का जानत बाटे तू हम्मे। बताओ भला भाई, ये मारे का हम्मे कहत बाटे? अरे तहार हिम्मत कैसे होई गई हम्मे कहे कहिया कि तूहे मारे खात? अगर जो तोहरे इतना हिम्मत हुए तो हम्मे हथवा लगा के दिखाओ, हथवा कटाए के फेंकवाई देब गंगा मैया। एका जान लियो तू, हम्मे ऐसन ऐसन समझत बाटे हो? अरे कौनो भंगी घर के नाई होई, बहुत बड़े घर के होई। अगर जो बताई दिए फोनवा लगा के अपने बाबू से ना, अपने भैया से ना, ना, तब 2 मिनट में तहार जौन बरवा बचा बाटे ना, थोड़ा बहुत मछियो कहिया, वो ना साफ होई, ताजुब का बाटे? अरे नेपनौ, एका जान लियो तू, आज हमार गुस्सा सातवें आसमान पर चढ़ा बाटे। अगर जो आज यमराजो आई गए सामनवा ना, तो रहू हमसे पीछे हट जइहें। और तू के हुओ, आज तू हमरे हथवा से ना इतना थुरैबू, इतना थुरैबू ना कि तू का जनबू, तहार दिवाली दिवाला में बीती, एका तू जान लियो। अरे तो आओ ना, आओ तू हथवा लगा दिखाओ, तुहूँ पता चल जाए कि बूढ़ा के ऊपर हथवा छुआवे का मतलब का होत बाटे। अब से सजावा भरे में तुम्हें ना पता चल जाए ना, तो फिर कहो का? अरे कहाँ का तुर्रम खा हुआ तू, आए? एक तो पतोहन कहीं हमरे परेशान करे रहत हूँ, और एक तो ऊपर से ना हमें परेशान करे रहत बाटू। आज तू कुछ पाइन जाओ, तब ठीक रही तू। लियो बात तू, लियो। लियो, लियो बुजराऊ, यह तू चाहत रहू, यही बिना लपटियान नहीं तू पाई गई आज ना, सोच रहबू, कुछ दिन तक सोच रहबू। और जा, जा अपने भैया कहिया और अपने बाबू का बुला ले, जौन हमार उखाड़े को है ना, तो ना उखाड़ लिए, घर ही बैठा बाटी, कहूँ जाबू अब नहीं हम, ये जान ले एक बात है। अरे मार डारिस, मार डारिस, नहीं जाए पुतवा, हम्मा एकदम से तू डारिस हमार कर हिया और हिया बुढ़ौती महिया, मार डारिस, मार डारिस हरमिया वा। अरे बाबू, बाबू, छोड़ दियो, छोड़ दियो, नहीं तो बूढ़ा कहिया जनते बाटियो, बुढ़ौती महिया चलत दुश्वार हो जाई, चल तो वैसा नहीं पावत बाटी, छोड़ दियो, छोड़ दियो, रहाई दियो, बहुत होई गए, छोड़ दियो, छोड़ दियो, ए बाबू, छोड़ दियो अम्मा कहिया, छोड़ दियो, नहीं तो जनते नहीं, हमरे ही सबका भोगे के पड़ी पूरा, खटिया से बिस्तरा लेके हमरे ही सबका देखे के पड़ी, छोड़ दियो, छोड़ दियो। अरे नाई रे पतोहिया, नाई जनते नाई, बहुत कचुआए रही बुजरी, बहुते कचुआए रही। आज पाई के बाटे ना, अब सोच रही बताओ दिवाली आवत बाटे, ऐसे हम कहेन कि चल हमें खातिर का तू कपड़ा लत्ता खरीद दे, तुरंते घुरकिया काव कहत बाटी कपड़ा लत्ता का करबो, कहाँ तुम्हें जाए के रहत है? अब आज पाई के बाटी ना सोझाई गई अभी। छोड़ दे, छोड़ दे अम्मा, जाइए रे पुतवा, छोड़ दे, हम मर जाबे अब, अब नाई बचबे। अरे बाबू हो, टूट गए कढ़ैया दादा, मर गए ना हम हो। अरे मर जाती बुजराऊ तू ना, तब तो ठीक है रहता है, सबका छुट्टी तो मिलत तुमसे, कचुआए रखे बाटी एकदम सबका। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन का घंटी हुई ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।